का भै रे कलुआ, का मरा जात है तै, का खाई लिए है? बड़की अम्मा, गिनहात। उहे भगवती माई लइके चली जाए, यही कंडी क लकड़ी से खाना बनत है, पियलत हो तसला एक तसला, और तुहे गन्हात है। मने पवित्र जैसन जगह, वहाँ किचन, वहाँ ले जाए धरा रहत है। अरे बड़की अम्मा, वह दिनवा तू यही के कंडवा से टिकरवा सेके रहू, यतना गन्हात रहा कि अब तोसे काव कही, हमसे खाए नाई गा है। अरोरी बरोरी खाए न, ओकरे बाद छोड़ देहन। बक, यही के कंडवा के अगिया महिया हम अलुयो भूजे ना, टिकरो सेके ना, हम तो नाई गंधात रहा, हम खाए ना है। और बढ़िया सजो खरती धरे रहन। अरे बड़की अम्मा, नाई जानू, तहार गोबरा थोर रहा त ढेर कैसे हो जाता, हम बताई थे। बताओ, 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 बताओ। मनीष के टफियवा ही गोबरे के लगाए आवत है तोहरे, और रोज चन्ना पानी कई के जात है। बक, झूठा, उनके टफियवा का करे आई हमरे गोबरे के लगा? अब बताई तो है कि चन्ना पानी कई के ही जात है। हाँ रे, ये तो बड़ा बदबू करत है। अब भाई चाहे रिस रहे चाहे खुश रहे मनीष के अम्मा, अब हम उन्हें गरियाइबो करब। हाँ। अरे बड़की अम्मा, ना गरियायो, ई गलती ना किहो तू। ई काहे रे? केउ हमार काव कइ लियाई? हम केउ गरियाई थे? नाई जानी बड़की अम्मा, अपना तो चाय पी पी के गरियावत ही, और उनका जौन एक ठो मोटकी बिटियावा है ना, उ दौड़ाए दौड़ाए मारत ही। कैसे पता रे? तोका कैसे पता? काउ कही बड़की अम्मा, वही उनके धनिया बोए ही खेतवा महिया। एक दिना गए हम चोरी से खोटी लायन। अब उनके अम्मा ई चाय ले लिया थी, वो बैठा थी, वो पी पी के खूब गरियावत थी। जेई पावत है, तेई खोट ले जात है रात बिरात। तभी बताओ, जब इतना वे गरियावत ही, तो उनके में कर धनिया उनिया का करे, क्यों खोटा था, कौनो जरूरी है? नाई जनतू बड़की अम्मा, मनीष के अम्मा इतना नई नई गारी देत ही ना कि उनके गरिया सीखे मारा मेहररुआ कुल धनिया पतिया खोटी ले जात ही उनके। नाई तो आज हम उनके हियाँ रहना लेके जाइत है। और कहित बाटे भाई कुकुर पाले है तू, तो अपने कुकुर के बांध के रखो, आवत है हमरे गोबरे में कई जात है चन्ना पानी, कौनो अच्छी बात है? बतिया ई नाई है कि तू उनके हियाँ रहना लेके जाबो, बतिया ई है कि तुम्हार रोटी कैसे सेकबो, ई गन्हात है इतना तेज। नाई रे, जौन पाथेन तौन पाथेन, यही लागे कि हम छोड़ के जाई थे, बहाई दिया, बाग लागे जाए, छुआ बनाई एका हम, इतना जोर गन्हात है। सुनो, सुनो बड़की अम्मा, तू नाई जनतू, हमें एक जनी से बदला लिए के रहा। ठीक, हमें बहुत गरियावत ही, बहुत मारत ही, हरदम हुरपेटे रहत ही। कहो तो वही से कह दे, वो उठाए ले जा, पाथा वही कुल खाए। किए रे, ऐसन किए है? वही हमरे मम्मी, दखिनहा फखिनहा। नाही रे कलुआ, तोर महतारी होई, हमें ना सोच दे कि गंदा संदा पाथे हो, वही से चूल्ही जार के खाना वाना बनावे। बड़की अम्मा, हमरे जूमा जलन है, कहती तो गई पठुआई ले, तब वही लगे बताई कौन है कि तू से देखो हम पठुआई लिहन। वैसे हमसे कौनो मतलब है नहीं है, गोबरे से कौनो मतलब नहीं है, हमार समझावे काम रहा, हम समझाई दिहन, बाकी तई जान तोकर मन जाने। हाँ, तो हम जाई तो बोलाए दी थे, मुड़े धई के लेके जइहे तो हमें बहुत मजा आई, और पतिये तो हमें और मजा आई। जाई थे हम, हाँ, हमें गन्हात, हम ना पाथि पाई। देखो भैया, कितना जुगाड़ से हम गोबर ले लिए बड़की अम्मा से। भैया, हमरे गोबर नाई रहा, कंडा नाई रहा, हमार मम्मी गैस में खाना बनावत ही इतना दिन से। अब मम्मी से जाई से कह दे कि मम्मी बटोर लाओ कुल पाथ ले गोबरा, कंडा हो जाए अपनहु घरे। देख बच्ची, देख और फरा है, एक ठो तो पाक के मुनमुना भा है। मम्मी, खाली है एक ठो पाक है, बाकी सरी गया है और नाई देखात है। अच्छा ठीक है, ठीक है, उतर आओ, आ उतार ले। ये मम्मी है, मम्मी हो। का हुआ, का मोहाई गए हो मम्मी कहिया? ये मम्मी, चली जा ना, बड़की अम्मा खरियनवा मइया गोबर छोड़ी आई, चली जा उठाए लाओ पाथ लिए। बड़की अम्मा एक चुरखुसना कंडा तो देहै नाई, अब गोबर अब दे दे हमें पाथै कहिया। चला जा, मैं बस में पकड़ के पूछ दिए बोही लागे हम। अरे मम्मी, नाई जाने, हम बड़े जुगाड़ से हम उनसे लाई लियन गोबरा। अच्छा तो ठीक है, ये कोहड़ा तुरवा घरे धैरी तो वही लागे जाइत है, लेकिन कुछ बोले ना, एक बात तू जान ली, हम नहीं बाद में जो अगर हमें चार गारी दी ना कल्लू, तो हम तुम्हें बहुते मार मारब। पूरी जिम्मेदारी हमार है मम्मी, खाली फट से तू जा। ठीक है, अच्छा। अरे ललकी, देख, देख, तूर रे तूर, तूर भतरा काटी, लेकिन केउ जान ना पावे। एक बात का जान लियो ललका, हम खाली तुही के बताएन है। अरे हमार जिज्जी, ऐसा घप्पू घप्पू नेबुआ देख कहिया ना, हमार राम दे दिमागवे नहीं काम करत कि का करा जाई हमार जिज्जी नेबुआ तूरी कहिया। भतार काटौ नहीं कई, नेबुआ तूरी के काव करा जाई, नेबुआ तूरी के अचार झरा जाई। अरे जिज्जी, उहै तो पूछित है कि नेबुआ तूर के का करा जाई। उहै तो हमहू कहित है रे, अचार बनावा जाई, तोरे समझ में नहीं आवत है। अरे जिज्जी, हम खूब समझित है, तू हमार बतिया नहीं समझत बाटू। हमार कहे मतलब है कि नेबुआ खरीदे का औकात है ये नहीं, तो मसाला कहाँ से खरीदा जाई? नहीं, नहीं, बतिया तो सही कहे, मसाला ऐसन चीज हुए नहीं कि खेते में से चोराई लावा जाई, लेकिन तूर कुछु नहीं, गानी मिर्च नून लगाई धई दिया जाई, और जब धनिया फरि जाई ना, तब मीज पीट के तब बनावा जाई मसाला। हमार जिज्जी, इतना महंगा गान्ही वान्ही आई, कुल कहाँ से आई, हमरे समझ में कुछ नहीं आवत है। जाओ भतरा काटो, जाओ भतरा काटो, हम तुहे समझावत समझावत थकी गए, लेकिन तोहरे तनिको बुद्धि भवा नाई न होई। अरे हम गान्ही केहू घरे बैठ के खरीद लेइत है, आखिर साल भर का उधार दिए वाले आवत है कि नहीं आवत है? यह टोला से चली जाओ, वह टोला, चाहे जेकरे घरे बैठ के खरीद लियो, चली आओ अपने घरे। हियरा घर में पूरे गाँव में हियाँ एक साल बाद कि केकरे घरे आओ, वैसे भुलाई जात है मनई 100-200 रुपए गान्ही वान्ही दई के। हाँ जिज्जी, तबै तो गन्हिया वाले अब बेचै नाहीं आवत है, का तोरही वाल मिलके ठगिन होइहैं, तबै नाहीं आवत है। अरे त गान्ही के बात करत है, हमरे सबके हियाँ जानते नाहीं, टोलवा में चदरा कपड़ा बेचे नाहीं आवते, 10 ठो लइके आइ गए ना तो दुइ ठो उनके गायबे होइ जाए का है। ई कैसे जिज्जी? अरे अपने गउँवा में आइ जात है, 10 मेहरारू घेर लेत ही, 10 मेर के मोलवाई करत बाटी, है ही नाहीं नीक, हहु बेकार है, इतने रुपए में मिलत है, उतने रुपए में मिलत है, बस सुनत सुनत पगलाई जात है, कपड़ा देखावत देखावत पगलाई जात है, ठीक है, तो वैसे ही नहीं देखाई पड़ते, और 10 ठो में पाँच ठो पावत है, पाँच ठो उनका हेराई जात है। अब दुकानी पे नाई ऐसन कुल करा जात है, दहिजरा पूते सीसीटीवी कैमरा लगवाए लिहिन बाटे, लेकिन जे गउँवा में आवत है, कौनो सीसीटीवी कैमरा लेके घूमत है, तेसे तो चाहे जौन झटक लियो। अरे हमार जिज्जी काव कहे, बात तो तू एकदम 16 टका सही कहू। पहिले मिनी बैंक में जावा जाए, अंगुरिया धई के रुपयवा निकारा जाए, रुपयवा लई लीन जाए, बदिया में झगड़ा करा जाए कि अंगूठवा धरवाई लियो, रुपयवा नाई दियो तोहार शिकायत करा जाए। और दुई दुई ढाई रुपयवा लई लीन जाए। ए हमार जिज्जी, ये पुलिस दहिजरा पूते ना, सीसीटीवी कैमरा लगवाए दिन कुल जगह। अब जिज्जी कुल मेर कहीं नहीं मिलत है। अरे तब केतना रुपया भाई निकारा जात रहा, बहुत निकारा जात रहा, 100 रुपया, 200 रुपया, बस सब्जी ले लिया गए बाजारे से, चला आवा गए, तो अब उतना चाहे दुई नहीं ले लिया, उन्हें कौन फर्क पड़ा। आल्हा मरि गए कोहड़ा के छाले में, ऊदल मरे ढेलहरी खेत। अरे छगड़ी के बच्चा हरी मतरुआ वही झिंगवा के बना ढाल तलवार। हो लियो ललका, हो लियो, कलुआ दहिजरा क पूत आवत है, आ हमका जाना नाई दिया चाहित है, नहीं तो एक एक कई के पूरा नेबुआ तूरी लई जाई। नहीं जिज्जी, ऐसन कौनो बात ही नहीं है। बतिया ये है कि ना कलुआ के बतायो कि आओ चली चोराई लावा जाए, फरा है नेबुआ ढमलियावन काका के, और ना ओकरे महतरिये के बतायो। जान जाइए तो इमे से चार ठो दई दीन जाई और का करी। अरे बाप रे बाप, ई तो बड़की अम्मा और ललका काकी नेबुआ के पेड़वा तरा का बतुआत ही। नेबुआ वो तो नहीं गई है चोरावे अचार बनावे खाती। अभी बात दौड़ के हम अपने मम्मी बताई तो। लागत है हमार जीजी कलुआ लौट के नहीं आए। हाँ, नहीं गावत बजावत रहा ना, अबली काहे पहुँचत। हे हमार बहिनी बहुत नीक भय, 100 सोना होई गए, 100 सोना होई गए। नहीं दहिजरा पुतवा पहुँचता है, बे कहा तो आधा हमहूँ दियो। हे जीजी हे, ना हो तो डंडवा उठाए के झोरो, झोरो हमार जीजी झोरो। झोरे में बाझम ना तो नेबुआ जाई चोटाए। ऐसे एक एक ठो आराम से तू तूर लियो, और यह डंडिया लफाए लफाए हम तूर ले डंडवा से। झोरे रहो, झोरे रहो जीजी, हम तूर तूर गिराई थे। अरे हम लबेद्दे लबेद्दे झोरे ही, ओकरे बाद में फट से बटोर लिया जाए, लेके चल दिया जाए घरे। हमार जीजी पीटे रहो, पीटे रहो हमार जीजी, पीटे रहो, हम चढ़ी गए ना अमवा के पेड़वा पर। वाह जीजी वाह, वाह जीजी शाबाश। हमें नाई बोलाई, कोनो हमसे दुश्मनी रहा का? अरे हमहू एक डब्बा अचार धई ली तो खाई ली थी, तो कोनो बुराई होई जात? नाई रे दखिनही, ऐसन कोनो बात ही नाई रहा। आए नहीं से तो ललका चली आई, केहू बलाए के नाई लेके आए हैं। ललका चली आई तो कहन लाओ तूरी ले, 10 ही नेबुआ तूर लियब। तो सोचन 10 ठू हम तूर ली, 10 ठू ललका के दे दियो, 10 ठू तोहरो हिस्सा तूरे चली। तो जीजी बताओ, जब हमें खाती लेके आवत रही तो ओकरे मतलब हम गलती कइ दियन, बीचों में बोली कही ना? अरे दखिनहा, तुहे ऐसे नाहीं विश्वास रहत है, कौनो चीज कहूँ चोरावा गए, हियाँ तक कि लाल मन के मुरई खेते में से चोरावा गए रहा, तवन तुहे आधा दिया गए रहा। जाने ऐसा ही खेते में तो सबके वैसे गाजर, पुदीना, नेबुआ, अचार और का बोलते धनिया, लहसुन, मिर्चा, प्याज कुल वैसे लाग है, चाहे जेकरे खेते में हली जाओ, चोरा के लेके चली जाओ। ललका जिज्जी, तू ना बोला करो, तोहरे बोले पता नहीं का का हमार देह भसम होइ जात है। अबहीं बड़की अम्मी में कर एक ढकिया प्याज उखारे रहू, में कर हमें केतना दइ दिहे रहू, बताओ ई। अरे भतरा काटो लोग, चुप रहो, जानू खदियरू कर नेबुआ के पेड़ हुए, और जो जान जइहैं ना, तब जान लो पानी पी पी के गरियइहैं। बस इतने में जितना तूर पाओ फटाफट तूरो और निकल लियो यहाँ से, नहीं तो केहू देख लिए, तेहू जाए जनाई दिए। हम जिज्जी चुप है, हम बोलित नाई है, एक बात एक तू जान लियो जिज्जी, हाँ, लेकिन कहूँ जब चोरी चकारी करे जाओ तो हमें जरूर बुलाई लिया करो, जानियो, नहीं तो भाई ठीक नाई खाई। पहले बुलाई लेत रहे, लेकिन अब हमें नहीं बुलाउती, दुइ तीन दफा से हम देखे ना, बस जान लियो ऐसा अकस्मात ही जान गए ना तो चली आयन। हाँ, तो जैसे अपन चोंचा बंद किहे हो, तैसे बंद किहे रहो, जब हिस्सा ना मिली तब कहो।